उजरा काहे? हट, हट, हट। ए बुजरा। रानी, तुहार बहुत याद आवत है, भगवान कसम। तारे बिना कुछ ठीक नाहीं लागत बा। तहार चुम्मक बहुत याद आवत रानी। तारे बिना हमें कुछ ठीक ना लगे। 70 वाली दारू पीना है, लेकिन तब हमें कुछ ना निक लागत बा। तू जल्दी से चली आवा रानी का। का रोता भाई गिरा? तू हमें छोड़ चली गए। ए, का रोवत है? मैं क्या, चला। तारे चुम्मक बहुत याद आवत रानी। ए, चुम्मा में मारा जाता है मेहरारू के। अरे, उल्टी पलटी कुल कर देता है, यहीं हग मूत कुल देबा यहीं। दो दिन का काम नहीं है, चली गई। जा तू हटा, हटा इसे। का मत रोवा, लगातार 3-4 दिन से नहाए नहाए। हला कुल हला। रोवा खाए थे। मैं खुद बड़ा कहीं लाज बात है। हेलो। हाँ। हाँ रानी, कहिया अइबू तू? का रोवत हा झूठ है? रोवा जिन, रोवा जिन। अरे मार सोगरे, रोवा जिन, रोवा जिन। अउबे ने, अउबे दो तीन। हाँ, दारू पी के चड्ढी मांग मोदी है। एकदम पगलई है का? हाँ। कहिया अउबू? अउबे ने, 2-3 दिन में अउबे हम। परब ना, तू आजे आवा। हाँ। कब से सोगो सोगो करत ही, मान नहीं पाता, बोला गा। नहीं, हम तू आजे आवा। तहार माई भौजी बैठन बनाई देती, तब तक खाई। नहीं, हम कुछ ना जानते, तू आजे आवा। हाँ, हम तो यहाँ नहीं आई। तहार मड़ौरक बहुत याद आवत रानी। जानत होती तो नंगा बाटे ना, बियाहे न करी तोसी। सरवा कई 2-3 दिन नैहरे ना आई, ऐसे कतही। और सुनत रहे तो कहाँ सपना कोई बतावत रहे, चड्डी फड्डी मूत फूट दे बाटे। हाँ। के साफ करे? मैं ना अब साफ करबे, गेन्हवावा काम। हाँ। बताए के बाद ना, जाने रहा तब फिर तू का होत है। छिनिक लगा दी था हमरे ऊपर, बदला था। हाँ, रखा, तू आज आवा, हम कुछ नहीं जान। आवत ही, आवत ही, जौन बहुत तुझे दियान बाटा ना, आवत ही। लेकिन खाना फाना बनाए में ना देखत ही, हमरे आज तोको कवन खुशी मिल जात है। देखत ही महू, एकदम ये वाले ना कपड़ा धोब, कुछ ना करावा। तू इन कपड़ा धोबो, तू इन खानो बनाए खिएबो। माँ तबीयत माई ठीक बा ना है, बताई साफ सुथरा बात। चला ठीक बाटे। आवत ही पहले तोका कूटब, देख घर में गंदगी हो ना, पहले तोका कूटब। चल बहुत उतलान बाटा, आवई, आवई ना, आवत ही। आवत ही, चला देखत ही केहू गाड़ी ओड़ी रिजर्व करत ही, आवत ही। भाड़ा देब ना, भाड़ो तू ही देबा। रख। का हो सपना कम्मी? कहाँ बाटे नो? अबे तो रहन घर ही है, घर ही कतौ गयन है। ए, बिलानू हमरे लगे फोन कर जुलूम कर देहन कि आवा जल्दी आवा, कहाँ पिपाई कोल्टा है तो का करत कुल खाना पानी देहे जाओ, कपड़ा लत्ता ध्यान देहे जाओ, का भवा? कहे खाई ले, खाना वाना खाते ही नहीं आई है, बस खाली रोवत हन, घर एको क्षण रहते ही नहीं आई बाटेन। कहे मनीष खाई ले, न खाते ही है, न नहाते ही है। पहिले तो ऐसे ना आए रहेन, पता ना ऐसन कैसन होइ गए, लागत लगनिया अगनिया इतना आ गए हैं। अरे प्रसाद उरसाद झरा के लिए बैठी आवे, तब उनका खियाई, तब सही हो जाए। हाँ। प्रसाद लिए बैठी झरा फुकाए के देखत है, अगर इहू से ना आराम हो ना, तो हम पंडित के बुलावत है। अब पंडिता से ना आराम है, इनका अब समझावन दी उठाओ, तब आराम हो जाए। पता हूँ आवा जा, बस रोवे लगी फोन करके, इधर तो बीमारी धरे बेन करे। आवे या नदिया तो उनका पता है। जा घरे, पूरा मारा इधर सत्यानाश करे, पिसा दे, जा घरे यार। जा। चला छोड़ दे, चला। आवे आज घरे आवे, इतना नरक खाने हैं। ला हे भाई, आ गए। आ गया हो? हम जाते चाची। जा भाई, जा। बैठे। ये पिछवा का चुरावा था हम? कुछ ना। कौन नौटंकी फाने बाटा? का हम नौटंकी फाने हैं? अरे और कोई नौटंकी न होए, गाँव देश सुने, नात रिश्तेदार सुनही, का सोचही? का सोचही? तू हमें छोड़ चले जाबो तो का? तोहरे ऊपर गुस्सा बहुत लागत है, प्यारो बहुत आवत है। अरे का करी तोहका बतावा? का करबू का? तू नैहरे गए न होतू तो हम दारू वारू पीबे न करती। तोहरे नाते नैहरे न जाए, नहीं ससुर छोड़ देई कुल हम। हाँ, छोड़ दे। तोहके लेके रही? हाँ, हमही के लेके रहा। का होई गे तोहरे? तोहर मतिये भ्रष्ट होई गे। हमका लागत कौनो तोहरे ऊपर जादू टोना करे। हाँ, ला, प्रसाद झरा के पंडित जी से खाई ले। और पंडित जी कैसन प्रसाद लिया आयो? हाँ, खा ले, फिर चली जाब नैहरे। कुल की पाँच करही। पंडित के बोला देत ही हम। और नौटंकी किहे जिन, पगलाई जिन किहे। बोलते झरा फुका दे तोहका बढ़िया से, अच्छे से रहा। देखता टिडियानो चला जात है, कहीं का होई गे बताओ का। रुका, पंडित के लगे भाई फोन करत ही हम। हाँ पंडित जी, कहाँ बाटेन? बगलिए वाले गाँव में। आए बता रहे तो इन्हें हमार आदमी रचके जैसे पगलाई जैसे दकेस करत है ना आजकल, काम धंधा ठीक से करत ना है ना, रचके मेरे घर पूजो कइ देता। आवत है? चला ठीक बाटे, चला आवा, आवा महाराज आवा, रखत है। का पंडित लगे फोन करे? हमरे का भाव, तू का करे पंडित लगे फोन करू? तोहार मतिये मार उठी बाटे, कतौ तू हमका आवे जाए ना देता। बोलायल पंडित के, देखा ताई पंडित का करत हैं। झूठे पंडित, पंडित, बुलावा। का करही, का रोज के तोहार बुद्धि दिमाग सही करिए, देश परदेश बुलावा, बुलावा, नहीं बुलावा। ठीक हाँ, चला, ठीक है, बैठे रहा। अबे आओ तन पूजा पाठ करत हैं। चला, हे अमोक पति उति धर दे, पंडित जी आओ तो वहीं धरा, धरा, धरा। ओ फिर का चढ़ा बाटा, भगवान, नीक के रखा, नीक के बैठ जा, नीक के धरा। कैसे धरी आप, कैसे धरी? ए, काजे से रखा धरा के पंडित जी था, बैठे, बैठे, ओ कचरा दिन, बैठे। अरे, ये मोरी माई। हाँ, दारू सारू पी के बाटा एकदम भकंदर। का भाई, निपोर जी? कौन निपोर जी? अरे, पंडित जी का भाई, यहाँ जुटा औरो। पंडित जी आवत होही, अबे यही पंडित जी। चला बैठ। आयो रे माँ। भाई, कहाँ बा भोसड़ी वाला पंडित? वाह भाई, आज इतना मूड खराब कर दूंगा पंडित अरे, बाबा। रस के प्यार से कहा पंडित जी हैं। का पंडित जी, मालिक? नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का मालकिन, यही हन का? हाँ, नहीं हन पंडित जी, एकदम जीव कच्चा कइ दिहे हैं हमार। अरे बढ़िया से पूजा पाठ की रखे रही, सही होइ जाए, देश परदेश जाए, कमाए धमाए। हे गंगा, इनका पवित्र करे। दारू सारू पिए रहा काई? हाँ। नहा नहीं रे? हाँ पंडित जी, दरुइया से नहा रहे। अरे मलकिन, हमें पाप में डालत है, दारू लेके बैठा बाटे है। ई का करत है? तू झाड़ू हटावा। हटाओ, हटाओ, हटाओ। हटाओ, छी, छी। हटाओ, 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 हटाओ। राम, राम। रच पी ले पंडित। अरे राम, राम। छी। हटाओ, हटाओ, हटाओ। वहाँ फिर चल जाना इधर। अरे ना, ना, फेंक दे। फेंका। राम, यहाँ से हम पंडित जी कितना दूर से बोलाए। मलकिन, हम चला जाबे, हम नहीं पंडित जी, नहीं पंडित जी, नहीं, बैठे, बैठे, पंडित जी पूजा पाठ कर दे, जी सही हो जाए। ऐसे अच्छे से पूजा पाठ की जाके सही हो जाए। अरे तुसे का करता है, एकदम भंग कर देता है पुजवे तुसे, दारू शराब बहन लिया है। अरे रच पी ले बात का हो जाए, मूड फ्रेश हो जाए का। अच्छा चुप रहे, हाँ। पंडित जी गुस्से जिन बाबा। आवा मोदी झारी द, नजरिया उतारी द, अखिया मारी द, खटिया पे बैठा बटइये का उतारी द। ला पकड़ा, जैसे जैसे कही वैसे वैसे कहा। ठीक बा पंडित जी। लागत है पंडित जी आराम होत है इनकर, बढ़िया झारा हो रहा। हे डी बाबा। हे डी बाबा। हमका आराम करे। हमका आराम करे। हम तोहका। हम तोहका। 151 रुपये चढ़ाइब। 151 रुपये चढ़ाउब। 151 रुपये चढ़ावा। 151 रुपये चढ़ावा। हम चढ़ाइब। हम चढ़ाइब। अरे राजू, 151 रुपये चढ़ावा। अरे राजू, 151 रुपये चढ़ावा। तू पागल है का यार? तू पागल है का यार? चढ़ावा भगवान 151 रुपये। चढ़ावा भगवान 151 रुपये। अरे भगवान, हम पंडित हई। अरे भगवान, हम पंडित हई। तू पंडित है? तू पंडित है? हम तो हबे की पंडित। हम तो हबे की पंडित। आयो रे माँ। हम गंगा जल डारत हई। हम गंगा जल डालत हई। तू तू ई का करत है राजू? तू ई का करता है राजू? हम पागल कइ देबा का राजू हमें तू? हमें पागल कइ देबा का राजू तू? हे भगवान, हम पंडित हई राजू। हे भगवान, हम पंडित हई राजू। अरे तू पंडित है राजू। अरे तू पंडित है राजू। हमार जियरा खाए ले जाता है राजू तू। हमार जियरा खाए ले जाता है राजू तू। अरे हम पूजा करावे आए हई। अरे हम पूजा करावे आए हई। हमका बोलाए रहीन। हमका बोलाए रहीन। तोहका बोलाए रहे? तोहका बोलाए रहीन। हम तो पूजा करावे आए रहे। हम तो पूजा करावे आए रहे। तोरे पगले सारे के मुँह के लागई? तोरे पगले सारे मुँह के लागई? अब हमरे गुस्सा आवत बा। हमरे गुस्सा आवत है। हमें भी कायदे से जनता ना है। हमें भी कायदे से जनता ना है। अरे राजू, हम पूजा करावे आए हैं। अरे राजू, हम पूजा करावे आए हैं। तू करउबा पूजा? तू करउबा पूजा? हम तो करउबे करब। हम तो करउबे करब। कुछ जानत है? कुछ जानत है? ए भाई रे, पागल कैसे सरवा भाई? ए भाई रे, पागल कैसे सरवा भाई? तू मनबा ना? तू मनबा ना? अरे राजू, मैं कायदे से पूजवा करावे देता ना। ए राजू, मैं कायदे से पूजवा करावे देता ना। न करावे देबा? न करावे देबा? बुझराऊ कहे। बुझराऊ कहे। कहो तू इनकर मेहरारू अहू? कहो तू इनकर मेहरारू अहू? ऐसे तू करबा राजू, हम भाग जाबै। ऐसे तू करबा राजू, हम भाग जाबै। हम जवन जवन कहब वही कहबा। हम जवन जवन कहब वही कहबा। हे भगवान, हमें उठाए लेता। हे भगवान, हमका उठाए लेता। अब हद से पार होत बा। अब हद से पार होत बा। अब हमरे क्रोध आवत बा। अब हमरे क्रोध आवत बा। तोहरे क्रोध आवत राजू। तोहरे क्रोध आवत राजू। बुझरा कहे। हट, हट, हट। ए, बुझरा।